यार, बड़कऊ बुलाओ भैया, बड़कऊ बुलाओ, चलाओ, चली बड़कऊ। ना, तू बेदखल कइ दीन गा हा। ए भाई, ऐसा ना कहा यार, मिलवा दा यार भैया, बहुत जरूरी काम है यार बड़कऊ से यार, ऐसा ना कहा भाई। चला यार, हम बहुत बुरे में फंस गए यार, बहुत बुरे। भा, बताओ भी तो पहले। अरे यार, बड़कऊ से मिला दे यार भैया, हम बहुत बुरे में फंस गए, बहुत बेकार होइगा हमरे साथे यार। चल, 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 मिला दी तोका। जब बियाह तय होत रहा तो गर्भवती लेके भाग रहा था रहू। बहुत जरूरी है यार भैया। हाँ, चल, मिलवा देते, चल। कहो, ई बतावा हमका तू, ई तू वर्दिया वर्दिया, ई बंदूकिया उंदूकिया कहाँ पाया? हमार पुलिस में नौकरी लाग गया, बड़का भैया 20 लाख रुपया दिए गए। आय? हाँ। हमरे किस्मत खराब रहिस यार। चल भैया, चल, चल, हमरे किस्मत खराब रहिस यार। चल, बड़कऊ से मिलाओ। या बाटन मिल लिया। बड़कऊ। का बा बे, अब तक कैसे आ गया यहाँ? हम बहुत परेशान है बड़कऊ। का बा? सुना, हम अब अपन दोनों जने मेल व्यवहार करा, हमका देर होता है, हम जाते ही ड्यूटी, हमका मंगल डाकू पकड़े का है। मंगल डाकू का? हाँ, मंगल डाकू जा पकड़े का है। जा पकड़े, बिन माने ना जा। और तू कैसे यहाँ पकड़ पा रहे?